मचावा, बल्कि अलग कई देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कई देना। लोटा लैला, थरिया लैला, बल्कि बटुआ लैला ना। हमरा मायके के कुकरवा हमरे वरिया कई देना। हमरा मायके के कुकरवा हमरे वरिया कई देना। लोटा लैला, थरिया लैला, बल्कि बटुआ लैला ना। हमरा मायके के कुकरवा हमरे वरिया कई देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कई देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कई देना। खटिया लैला, मचिया बल खटलवा लैला ना। हमरा मायके के पलंगवा हमरे वरिया कई देना। हमरा मायके के पलंगवा हमरे वरिया कई देना। खटिया लैला, मचिया बल खटलवा लैला ना। हमरा मायके के पलंगवा हमरे वरिया कई देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कई देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कई देना। जेठ लैला, देवर लैला, बल्कि ननदिया लैला ना। हमरे पापा के दमदवा हमरे वरिया कई देना। हमरे पापा के दमदवा हमरे वरिया कई देना। जेठ लैला, देवर लैला, बल्कि ननदिया लैला ना। हमरे पापा के दमदवा हमरे वरिया कई देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कई देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कई देना। कोठे ऊपर कोठरी मैं, उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं, उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं, उस पे रेल चला दूंगी। शहर शहर और गांव गांव में जाके धूम मचा दूंगी। मैं तो हूँ एक हुस्न का शोला, मैं तो हूँ एक हुस्न का शोला, दिल वालों को जला दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं, उस पे रेल चला दूंगी। आओ मेरे चाहने वाले, जल्दी टिकट कटा लो। बम्बई पटना मुंबई क्या, बम्बई पटना मुंबई क्या, लंदन सैर करा दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं, उस पे रेल चला दूंगी। सही में हमारे जिज्जी, सही कहा था ये। अरे तो का देखना, हमारे जिज्जी ऐसे तैसे थोड़ी नहीं दादा। अरे वैसे छमक छल्लो थोड़ी ना है, कमाल के, कमाल के हमारे जिज्जी। अब बड़ा गर्मी होत बा नहीं रे ललकी, देखना ये स्कूल ना होत, ये पियर ना होत, तो राम जाने छहाए के नाई मिलत, इतना गर्मी होत बाटे, खमसत बाटे, बाप रे बाप। और काहे का है जब एकदम से हवैया रुक गए बाटे, नहीं कि सु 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 बही थोड़ा बहुत है, देहिया में लागे दादा, तरी हुआ कुछ। हाँ जीजी, सही कहा थू दादा, अपने सबके बूढ़ा तो घर में पेड़ पालो लगाए नहीं, काटे के सिवा उजारे के सिवा है, लगाए होती तो कहाँ यहाँ गुलाब बैठे के पड़त है। वो देखा दादा, यहाँ बैठे के पड़त है, जे देखी ते काव कही। अब भक भतरा काटी है, मने जे देखी ते काव कही, गर्मी मौसम बा, जहाँ मने पेड़ पालो छाए हुए देखी वहीं ते जाई दौड़ दौड़, तहूँ जवन मेर बात करत है, नहीं तो। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी के दिमाग उमाग नाई काम करत है, बहुत स्लो है उनके दिमाग, ना जिनी का होई के बा दादा। पता नहीं यह गर्मिया से कि कथू से इनके मुड़वा हैंग होई गया बाटे जिज्जी। हा देखे ना, जब एकर मुड़वा हैंग होई गया बाटे, फॉल्ट होई गया बाटे, तो चली कौनो डॉक्टर वॉक्टर के पास सही वही करवाई दादा। हाँ, नाहीं तो कैसे रह पाएब ललकी बिना आए। और जिज्जी कहत है ना, गुस्सा ना लगा, बता देती। हाँ, देखनैया तू जिज्जी एक ओर होई के ना हमार बहुत कान खींचलू है, नाहीं तो एक बात का कह दी रे, तोहरा सब पीछा नाहीं छोड़ते जब तक ओका पूरा फरिया फरिया कुल अलग नाहीं कर लेते हैं, नाहीं तो। काहे नाहीं दादा, मने हमार गोरहर देवरान हुआ तो तोहार बात ना करी तो बेकार है दादा। मने जिए नीक रहा तभी तो बात मने करेला कि बेकार कन के मने बात करत है। ललका कहत है ना, ज्यादा हमें गुस्सा ना दिलाऊ ना, तो हम कुछ बोल बोल दिए तब रह जाबो ऐसे। अरे हमारे जीजी जनलू नाई, अरे वनके शिवकुमार के, शिवकुमार के सदिया रहा हमारे जीजी। अरे कुल इतना मेहररुआ गरियाई, इतना गरियाई हमारे जीजी, जाने भगवान गए रहन बुकवाही में। और ददैया लह लह गारी गरियात रहे, लह लह गारी गरियात रहे कि जीजी हम हंस नाई पात रहे, भगवान से लोट लोट जात रहे हंस के मारे। टेंशन काहे करत हो, हाँ? पड़े तो तोहरे बेटा के बियाह, तब तुहे छर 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 गरियाई, हाँ। सास नाई रही गारी के, कहाँ रखबू? ट्रंक वरंक खरीद लिहू रखे का गारी। हाँ बड़की जीजी, बात तो के सही कहू दादा, हमरे दुनू जनी मिलके देखना गरियावा जाए, ठीक है जीजी? आ जाओ ललका जीजी, बड़की जीजी, मने हम ही रह गए गारी गवाव का दादा, हाँ? मने हम ही गएबू, मने गाँव फुआ हुआ गरिया जाता कि मातरिया के धई के चपबू जीजी हो। चुप रहो घुघटारी अम्मा, महतारी बहिन नाई देख जाला। हाँ अम्मा, बस गरियाओ तो गरियाओ, चाहे जेका गरियावता रहो, ठीक है? तो ई ना सोचू कि सखी सहेलर या देवरान जेठान है समझ के हम छोड़ देते, हम छोड़े वाली मेहरारू नाई है, ठीक बा? धइ के उतन ढारब एकदम। भैया बाबू लोग, अगर कलुआ के बियाह परी तो वापस सबके बुलाइब, अब मिलके देखना है कि एकदम गरियावा जाए, एकदम न्यौछावर कर देवा जाए। ठीक है भैया बाबू लोग, अब हमार वीडियो कैसे लाग है? वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। ऐसे ही रोज मजाकिया वाला वीडियो आप सबके पास लेके आए। ठीक है भैया बाबू लोग। भैया बाबू लोग, एक बात तो हम भूल गए हैं ना आप सबसे कहे का, हैप्पी गर्मी मुबारक हो भैया बाबू लोग, आप सबका हैप्पी गर्मी।